दहिजर पूते आए, बहुत उनका जवानी चढ़ गया बाटे, बहुत बौराई गए हैं दहिजर का पूत नहीं के, हैं? कऊ दिन से कहत ही निमुआना खाए के मन कहत बा, निमुआना खाए के मन कहत बा, मटर ले आओ, मटर ले आओ। आ दहिजर के पूता नाटत हइन, नाटत हइन, बहाना बनावत हइन, हैजौ काटो, आ जाए जा, आ जाए जा, उनका ना इज्जतिया हम बनाए देन, त कहिया का कहत रही मोटका ना। अने हो देखा दादा, अब बनाए दी तो बचे ना, हाँ? खाली हमही नाई पियलब, अरे बुढ़िया, नंदिया, ओनहु दहिजर के पूत पियलिया, हमही अकेला नाई पियलब, हाँ? लेकिन लावत नाई बाटे दहिजरा के पुतवा, हाँ? 20 रुपया किलो मटर भे बाटे, तबो एकरा दियही में आग लाग बाटे, हाँ? और 50 रुपया किलो मटर रहा, तो बतिये छोड़ा, हाँ? 20 रुपया किलो नाई आई लाई, हाँ? अरे मार हारत बा, तरसवा हारत बा, खाई बिना दादा ई। अरे दादा हो, बहुत जुलुम करत बाटे दहिजरा का पुतवा। आज एक काम घर के जब कई दिन भैंसी गोर, तो वही दिन अपन नाम बदल दियब। अगर कैसो खान बनवरिया के झिनकुआ के बप्पा के मनाई दनाई थे, राजी रहते, बुढ़ंची आके रोक देता, फतोर कोटी चश्मा हिया, हाँ? उनके चश्मा में आग लागे, रोक दिया था, हाँ? और खाए के दाई कही, और दे दे एक करछुल पतोहिया, एक करछुल और दे दे पतोहिया, खाए के दाई तो तुम तैनात रहती, माई भी हो, हैं? अब मंगावे के दाई मना करिहे, मना करिहे, आज जा बजारे लइके आइब, अगर जब मांग नहीं तो जाने भगवान पकड़ के झोटा नोच ढारब आज, नहीं का दिन केकरे पाले परी रहन। ए झिनकुआ क अम्मा, लउते खाई बनाए बनाए है दादा, भूख लाग है। खाना वाना नाई बनाए है रे बनवरिया दहिजरा का पुतवा, नाई बनाइब, ठीक है? हाँ, जाई के अपना महतरिया बहिनिया से बनवाए के खाए ले, ठीक है? हाँ, हमरे भरोसा रहे ना, ई ना सोचा कि मोटकना खाना बनाए के पेलाई है, ठीक है? अरे, जब हमरे बतिया कोनो वैल्यूए नाई रहा, तो का करे हम खाना बनाए जाई रे दहिजरा का पुतवा? काहे हम बनाई, नाई बनाइब रे। का झिनकू क अम्मा, सबेरा सबेरा दादा एकदम हड़कंप मचाए दियलू, जब देखा तब तोहरे आवाज सुनात है घर में। हाँ, हाँ, खाली हमरे आवाजिया तो सबके खारा लागत है, हमरे आवाजिया तो सबके सुनात है, हैं? और सुनात है, हाँ, आ महतारिया बहिने का आवाजिया नाई सुनाई, खाली हमार ही आवाजिया गूंजी, हमार ही। जो, जो अपने महतारिया बहिनिया वाली कल रे दहिजरा के पुतवा, जाते ना उन्हन से बनवा खा, हाँ? मने हो देखा दादा, मटर लाए कहन कि मटर लाया, निमोना दिन बना के, एक दिन छौका बहुत खाए के मन कहत रहा दादा, नैहरम, नैहरम, दूसरिया, तीसरिया हमरे निमोना, छौका कुल बनत रहा, हाँ? और यहाँ दहिजरा के पुतवा एक दिन लागन का कुल कुल करम हो जाता है। मोटकना, तोहार जबान बहुत ज्यादा बढ़ गई है। अब एक थप्पड़ मारब, ऐसे भराए देबू, बताए देत हई। हाँ, तोहार दिमाग अब ठीक कर दे, बहुत तोहार आवाज बोली सुनाई पड़त बाटा है। या दहिजरा के पुतऊ, तू एक थप्पड़ मारबा, हम दुई थप्पड़ मारब। चौनिया जाबा अपने महतरिया बहिनिया के लगा भहराए जाबा, ठीक है? हाँ, मारे के तो धमकी दिहा न बनवारी, नाई जाने भगवान, ये हमार मारब, ये हमार मारब ना कि डॉक्टरो नाई जोड़ सी पाई, ठीक है? हाँ, अब इनका हमें समझे है तू? हाँ, हाँ, यह तोर माई दादा सिखाए हैं, तो यही मेर करबे नहीं, या मर्द मरनी है। का रे दहिजरा पुतवा, मर्द मरनी है, जब मर्दवे मेहरारुअन के मारे थिन तब नाई मेहरारू मरनी हुआ थी ना, आय? अब हम मार दिए तब मर्द मरनी है, जब दहिजरा के पुते, हाँ? सोचा थी मर्दवे, खाली मर्दवे मेहरारुआ के मारे, और मेहरारुआ बिया छोड़ दे, लेकिन ख्वाब छोड़ दे पुराना जमाने वाला, हाँ। नया जमाना आवा बनवारी, नया जमाना, धइका कूट धार कूट, हाँ। कौनो दवाई सूट नाई करी जाने। सही सलामत चाहत हुए ना, तो हम तो थोड़ा कायदे में रहा करा बनवारी, कायदे में, हाँ। नाई चपापा एक दिन, और तू ही नाई, महतारिया बहिनी सतो चपाए जाबा, बता देते हैं, हाँ। जब तक भरी मोटका बर्दाश्त करत ही, तब तक भर ना, जौना दिन उधराए गई ना, वह दिन देखो कौन हाल होए तोहरे सबके। का रे मच्छर मारा के बिटिया, बहुत ज्यादा तोरा चर्बी चढ़ गए बाटे, यहाँ उतारे के पे तोर चर्बी, अरे भतार काटी है। मने हो देखा दादा, कब से हम सुनत है हमरे बेटा को हुरपेटे जाती, हुरपेटे जात है, बोले जात है। मने हो देखा दादा, इतना मेहनत से पाल पोस के बड़ा करन, इनके माई के गारी सुने खरते अपने बेटवा के, हैं? हैं? मेहरारू है, मेहरारू लेखा रहा, ठीक है? हे बूढ़ा, तू तो चुपे रहो, ठीक है? दुइ परानी के बीच में तू बोला ना करो, बूढ़ा, बताए देत हई, हाँ। ना तो जाने भगवान कहते ठीक नाई खाई, हाँ। बहुत, बहुत तू बेटवा के चढ़ाए हो दादा। तोहरे चढ़ते तो हमार मर्द बिगड़ गया है। पहिले देखे गए तो केतना बात करत हन, केतना प्यार से, हैं? फनो दिहिन कुल, शॉपिंग, डिनरवा कुल करत हन, जब से बियाह भा तब से कुल चुगली कइ कइ के एकदम मारू हमरे मर्द के बिगाड़ दे बूढ़ा, और का चाही? और कबिन सुख नाई मिला बा तुहे हमरे मर्द छीन के, हैं? खुशी नाई है बहिन। हमरा जानो लेबू का बूढ़ा? कहो तो जनवा दे दी जाके, और थाना पर पटवा लिखवाए दी कि बूढ़ा बनवरिया खाते हम आपन जनवा देहन है, हैं? ये चाहत हो का? हे मोटकी, त हमरे माई कैसे कहबे रे? तोर इतना औकात होइ गए बाटे, इतना हिम्मत है, हैं? हैं? मने हो देखा देता अपने सास से जबान लड़ावत है, हाँ, ये ना, नाई तनको फर्क है कि सास माँ समान सास हुवत है, हैं? इन्हें कौनो वैल्यू नाई है कौनो चीज के, खाली इनके मुँह बहुत चले लाग है, हैं? बहुत चले लाग है। तो का करी, कहत रहे न, बस सिखाई दियो, स्कूटी सिखाई दियो, कार सिखाई दियो, हैं? जब कुछ नाई सिखाए तो मुँहे चलत बाटे। अरे बेटउआ, बहुत बहुत मन बड़ कइ देहे दादा, देखत है कि कुतुर कुतुर छाटती आटा, डर नाई बाटा कि अब एक सोटा मार दे के कवन दशा होइ जाई, हैं? इनके तो तनको भर डर नाई है, हैं? डर नाई है दादा, निमुआ ना खइहैं, निमुआ ना खइहैं, भैंसी और मोटाए खरते गदहिया, हैं? जाने भगवान कहत ही बनवरिया, तोर कसम, तोरे माई कसम, अगर आज मटर नाई आई, निमोना नाई बना, तो जाने भगवान कहत ही जवन दशा महतारी पूत क करब कि सोच नाई पाई। हाँ, ठीक है, हाँ, जौन मैं दशा करब, जाने भगवान कहत है।